जा लल्ला सोए जा, सोए जा लल्ला सोए जा। चंदा मामा दूर के, पुए पकाए भूर के, आप खाए थाली में, मुन्ने को दे प्याली में। प्याली गई टूट, मुन्ना गया रूस, रूस, रूस। सोए जा लाला, सोए जा। ए लाला, सोए जा, जाई हम काम कइ ली। अबहीं एको काम करे नाहीं बच्चा। सोए जा, सोए जा, ए बाबू, सोए जा लाला, सोए जा। हाँ माँ लाला, सोए जा, हमार बाबू, सोए जाए। हमरे जान सोए गवा। चलिए अब हाली हाली बर्तनवा माज ली, झाड़ू लगाइ ली, पोछा लगाइ ली, कपड़ा धोवे के बा, कुल काम परे बा अबहीं। सोए गा हमार भैया, अब जाई हाली हाली कुल काम निपटाइ ली। हे भगवान, हम तो कही सोए गवा, फिर उठी गवा। एकरे दहिजरा पूत के उंघैया नाई लागत कि सोए जाए 2-3 घंटा, हम निधर के कुल टहल कइ ली। का रे खोइचहवा दहिजरा पूते, उंघई नाई लागत बे? का थई सोए जा भाई, हमें कुल काम करे इनका भाई। अब मुंह बनउबा तो मारब एक थबरा, मुंह पाछे होइ जाए, हाँ, कि तो सोए जा। ए नहीं तो, एक टहल कई हुई थी, बस उठ के बैठ जइहैं। इनका खेलाई कि चली टहल करी। अब एको काम करे ना है, कुल किचन तो छिछियान बा, बर्तन तो चौकी गंधात बा, माछी भिनभिनाती है, कपड़ा तो अखैया बटुअर के धरा बा, कुल करे इनका बा, इनके उंघई नाई लागत बा। चुपाई मार वाला रहे सन मार के, अब की रोबा तब की दुई थबरा मारब। सोए जा भैया, सोए जा, सोए जा लाला, सोए जा बाबू, सोए जा, सोए जा लल्ला, सोए जा। सो जा मेरा बबुआ, तू काहे सोए ना, प्यारी प्यारी लोरी सुनाए तुझे माँ। सो जा मेरा बबुआ, तू काहे सोए ना, प्यारी प्यारी लोरी सुनाए तुझे माँ। सोए जा बब्बू, सोए जा, सोए जा लाला, सोए जा। का रे पतोहिया, यह पुलुलिया खेलउबी दिना भर कि घरे कमवा धंधावा कुछ होए? तब का करी अम्मा, जैसे कुछ करे जाई थी तैसे उठ के बैठ ही जात है, रोवै लागत है। यही चक्कर में अक्का कमवा नाई कर पावत है। हे अम्मा, तू ननकने संभाले रहा, थोड़ी देर खेलाइ लिया जाई, हम हाली हाली कुल कई डराई। संभारे ना, संभारे रहब। वही वाला दिया सोवे, आ चुपाई मार के जा घर का काम करा। 12 बजे लग कुल छिछियाए हैं, एक्को टहल अबही किहिन नाई। का करी अम्मा, ई रोवै लागत है, एक्को कमवै नाई करे दियत बाय। अब की तो एका संभारी, की तो कमवै करी। वही मारत कहत है, थोड़ी देर बाद गाय लिया, अब हाली हाली कुल कइ ली, तब वही लागे तेल वेल मीज दी, अब सोए जाए। हम ना खेलाउब लड़िका फड़िका, ना कि पोटा लगाए अब्बे हमरे। अब ये नहाई के आवत है पूजा कई के। तब अम्मा कब्बे से तो हम सोआवत है का, सोवतै नाई ना। देतू ना दू धमक्का, अब्बे सोए जाए। चुपाई मार के जाके डांट फटकार के सोआवा जल्दी, आ जाके टहल करा। खड़ी ना रह जाओ का, सोआवा जल्दी से ठोक पीट के। अब सुना, हम जात है गाँव में टहरे। अब्बे जब हम टहर के आई, तो घर का ये सारा काम हमका भवा मिले के चाही। एको काम बाकी नाई रहे के चाही, बताई दियत है। ठीक बा अम्मा, सोई जाए तो अब कई लिया कुल टहलिया हाली हाली। सोई ना जाए, वका सोवाई दिया पीट पाट के। हैं, बहाना पाई गए है, भैया रोवत बा, भैया रोवत बा। जैसे तो हमरे सबके लड़िका ही नाई भवा है, हमरे सब लड़िका नाई जियाए पाले है, तू ही नठु नोखे में हवाए है। हमरे सबके लड़िके ऐसे खवाई दी, पियाई दी, पड़ा रहे, खेला करे धूरी माटी में। सो, दू धमाका मार दी, सोई जाए। आ दिन भर टहल करी। कनिया ना लइके टहरती रहन। हमार मुँह ना ताका, जा ओका सोआवा जल्दी। आ जल्दी से जाके फट से कुल काम करा। ठीक बा अम्मा। ठीक ना बा, जल्दी करा। अब नहा के धोती धई दे ही नलका पे, तिनची छाँट के फैलाए दियो। अब तोहरे बुढ़ऊ के पैंट बुसट बा, तौलिया बा, अंगौछा बा, एक ठो हमार चदरा बाटे, तनची धोए फैलाए दियो। और समकेरा धोए फैलाए दे, तौने झुराई जाए, ना संझवा का बिछाउब। ठीक बा अम्मा। इन भाई यही घर में घुसुर मुसुर लगाए रही है, एक्को टहलिए ना सहरियाती इनके। क्यों बहिनी, कहन थोड़ी देर लड़िकवा के हमारे संभाल लिया अम्मा, हम टहलिया हाली हाली कइ ली, तो कहत यहाँ कि हम ना खेलाउब, हमार हाथ पिराए लागत, हमार नाक पोटा हमरे लगाई दे। जैसे इनके लड़कवन के नाक बहता ही नाहीं रही, इनके लड़कवन नाहीं गंधौरा रहत रहे, इनके लड़का बड़ा चिक्कन रहत रहे हैं। हमरे लड़का खेलइहैं तो नाक ही पोटा लाग जाए, इनके लड़का के नाक बहती ना। का लखा था उछिन्नी गाड़ू, तोहरिन जाती रोज हम चार बात सुनी थी, सोए काहे नाहीं जाती? मुँह बनउबा मारब दुई थबरा कि ता सोई जा। सो, सो। हाथ आई अखियाँ मूंद के सोई जा। सो। सोई जा भैया, सोई जा, सोई जा लाला, सोई जा। सोई जा, लाल लाल दुलहिन दुआरे खड़ी, भैया के, सोई जा भैया, सोई जा। चला बहिनी, कौनो खान सोई गवा, अब चली हाली हाली कुल काम कइ ली। का बताई बहिनी, नान लड़िका रहत है तो जान लिया एक्को काम टाइम पर होई नाई पावत। जैसे कुछ करे लागत तैसे प्यां प्यां चिल्लाए लगिहैं बहिनी, एक्को टहलिए नाई सही रियात। और ऊपर से बहिनी बुढ़िया के कुछ समझइ में ना आवत, उल्टा तुहिन का डांटिहैं। धरबो न खेलइहैं बहिनी, ऊपर से बोलबो करिहैं। उ तो का बहिनी ठोके पीटे सोए गा हमार भैया, हाली हाली बर्तन मांज के धोई लिहन, किचन साफ कइ लिहन। अब यह द्वार और बहार दी, तब जाई ओहला के कपड़ा धोई। सासु झगरा जिनि मचावा, भलही अलिगे कई द नाई। अलिगे कई द नाई, भलही अलिगे कई द नाई। सासु झगरा जिनि मचावा, भलही अलिगे कई द नाई। ना हम लेबै लोटा थारी, ना लेबै बर्तनवा। ना लेबै बर्तनवा, ना हम लेबै लोटा थारी, ना लेबै बर्तनवा। हो हमरे नैहर कई बाटुलवा, हमरे वारी कई द नाई। वारी कई द नाई, हमरे वारी कई द नाई। हमरे नैहर कई बाटुलवा, हमरे वारी कई द नाई। सासु झगरा जिन मचावा, भलही अलगे कई द नाई। हे भगवान, तब नाय त अब बनी। दुइये टहल कई पायन बहिनी, अबहिन ना दुआर महार पायन, ना दुआर बहारन, ना कपड़ा छांटन, फिर उठी गवा। आहि रे मोरी मैया, नरिया फाड़ फाड़ चिल्लात बा दहिजरा क पूत। कहा बताई बहिनी, दुइया मिनट नाय सुख से सोवत, फिर भ्याय भ्याय करइ लागत है। जाई बहिनी, चली जाई, नाई चिल्लाए चिल्लाए नरिये फारी डाए। हाँ? यही से तो हमार एक्को टहलिया नाई सही दियाती। अब बूढ़ा समझबे नाई करतीन। इहो नाई कहतीन कि जैसे अपना जाई थी घूमे गउँवा में, वैसे लड़िकवा लइके चली जाई। लइके चली जात, हमनी धर के कुल टहलिया कई ना ली। नाहीं त गेदहरा लइके कहाँ जइहैं घूमे? नाहीं जे देखे कहे ना कि इनका पोतवा हुए, नतिया हुए। अबहीं लौंडिया बनत हिन, लौंडिया। दादी बन गइन, नितिहनी बनत हिन। आई रे मोरी मैया, जैसे त हैया काटे के लाठी मार देहे बाटे, एकदम भोकार छोड़ छोड़ रोवत बाय। खाली बर्तन मांज पाएन न पोछा लगाए पाएन, और सब काम वही परा बाटे, फिर रोवै लाग। लावा तिनची ठोक पीट दी कि जाना बनी धर के सोई जाए, तब पहला के कुल कमवा कइ लिया हाली हाली। बस अब खुश होइ गया, सो, सोई जाए भैया, सोई जा माँ लाला, सोई जा भैया, हाली हाली कुल काम कइ ली लाला, हाली हाली कुल टहल कइ ली, तब बुकवा लगाए दी, तेल लगाए दी, अपने लाला के काजल लगाए दी, दूध दूध दे दी। हाँ, सोई जा लाला, सोई जा, सोई जा लाला, सोई जा, सोई जा बबुआ, सोई जा, सोई जा लाला, सोई जा। जैसे आकाश विच तारा, वैसे चमकई बन्ना हमारा। जैसे आकाश विच तारा, वैसे चमकई बन्ना हमारा। रे हमरी माई हो माई रे, मोरे बापा, ई अंधेर देखा बहिनी, मने इतनी देर से हम गाँव में घूम आयन, टहर आयन, अब अबहीं हमार पतोह झाड़ू नाई लगाइस दुआरे। चली देखी त का करत यहाँ नानी, अबहीं ले झाड़ू नाई लागी। मने ये अपने मन के भई हैं, 12 बजे ले इनका झाड़ू पोछा नाई होई पावत। सोई जा लाला, सोई जा, सोई जा बाबू, सोई जा। यह देखा, ये न कई महारानी के, अबहीं ये बिछौनवा पे लोटती हैं। पतोहिया, ए पतोहिया, देखत है, अबहीं तो पूरा दुआर मुहार सब गंधात बा, ना अबहीं तू झाड़ू लगाए है, चौकी पे देखत है, ये कपड़ा पूरा परा बा, ना तू कपड़ा छांटे है, काव करत रही नानी? का करी अम्मा, थोड़ी देर की ताई सोवा रहा, तब हाली हाली गन बर्तन मांजन, झाड़ू लगान, पोछा लगान किचन में। ओकरे बाद जैसे दुआरवा कहन लाव बहार के चिक्कन करी, जाए कपड़वा छांटी, तैसे फिर चिल्लाए लाग। हम कहन जाए सोवाई दी, तब सोई जाए, तब वही लागे और कमवा कइ ली। अच्छा, तू ओका सोवावती रहो कि अपना सोवावती रहियो, हैं? हम ना सोवत रहन अम्मा, ई ननकनन का सोवावती रहन है। अच्छा, सोवती नाई रही हो, काहे त हम आन्हर होई गए है, हमरे मौतियाबिंद होई गवा बा, हम देखबै नाई किहन। नानी नाही त अखिया मूंद के सोवत रही हो, कहत यहाँ सोवती नाई रहे। का करी अम्मा, कब्बे से सोवत है, सोवते नाई रहा, सोवत सोवत हमरे झपकी लाग गए है तिनची भर। झपकी लाग गए है तिनची भर, ई कह दिया बहाना मिल गवा सोवै का। ले जाके दुआर मुहार साफ करा, अब फट से कपड़ा धोए फैलावा। अब खनवा कब बनउबू? 12 बजे खनवा बन। खेते से। कै बजे देबू, कै बजे खइहैं वइ? जे खेते में टहल करत बा, ओकरे भूख लागत है। तोरी खानी घरही में नाहीं सब बैठा बा। ठीक बा अम्मा, जात हई, हाली से झड़ुआ लगाई के कपड़वा छाँट के फैलाई देबे, तब खाना बनाउब। हाँ, जल्दी करा, फट से, बहुत जल्दी, नाहीं अबे आई जइहैं तो फिर अपन जवाब दिहू तुहीं। ए अम्मा, कहत हई बहुत लेट होइ गवा बाटे, तो सब्जिया काट दे तू हाली हाली। मटरिया वहीं धरी बा, मटरिया छील दिहू, थोड़ी कलुइया काट दिहू, तबे हम कपड़ा धोए के आई, झट से छौंक दी सब्जिया तौने। का कहियो, अब से कहा त, मने अब इहै दिन देखक बाकी रहि गवा बा, हाँ? हम बनाउब तब तू खायो। हमार सारी जिंदगी इहै चूल्हे चौका करत बीत गए। अब पतोह आ गए तब चली हम मरी। हम ना करब कुछ, हम ना काटब सब्जी फब्जी, जा काट लिया, काट के बनावा, आ तिनची तेरा जी करा। अम्मा ननकने का लेहा जा थोड़ी दिया रे, तो हाली हाली हम कइ ली, हम ना लाई जाब ननकने फनकने का, वैसे हमार हाथ पिराई लागत है। गेदहरा फेदहरा खेलावे का आदत हमार छूट गया, अब हमार गेदहरा ओदहरा छुए के ना मन कहत। दे दिया निपले में दूध भर के, यही ढकवले, और जा टहल करा। इनका लइके बैठी ना रहा, पुलु लुलु, पुलु लुलु के है दिन भर। दिन भर पुलु लुलु, पुलु लुलु के रही है। गेदहरा का आगे इनका टहल नाहीं सही आता है। अब बताई बहिनी, नींद भर के लड़िका बा हमरे, ना हमार लड़िका पकड़ी है केहू, और ना टहलिए करवई है। कवन मेर हम हाली हाली काम करी? एक बात पूछती हूँ, बताओ ना बाबूजी, छिपाओ ना बाबूजी, क्या याद मेरी आती नहीं? एक बात पूछती हूँ, बताओ ना बाबूजी, छिपाओ ना बाबूजी, क्या याद मेरी आती नहीं? हाँ, हेलो, कब पहुँचती है बिटिया? अच्छा, अच्छा, ठीक बा, फिर आवा। ए दुलहिन, नाश्ता तिनची बढ़ाए के बनाई लिहो, हमार बिटिया आवत बा आज। अच्छा, ठीक बा अम्मा, बिट्टी आवत हईन? हाँ, अब्बे आवत बा। आ सुना, तिनची और कुछ बनाई लिहो, पकौड़ा वकौड़ा छान लिहो। ठीक बा अम्मा, बनाई लिया बाई। हाँ, सब्जी बनाई दिहु, पराठा बनाई दिहु, नहीं सब्जी पूड़ी बनाई दिहु, और पकौड़ी बनाई दिहु, चाय बनाई दिहु, और कुछ मन कहत बनाई दिहु। आ सुना, हम जात हई बाजारे, अपने बिटिया के समोसा वमोसा जाई ले आई। अरे अम्मा, आप जाबू बाजारे? काहे? का भा, हम ना बाजारे जाए सकित का? नाही अम्मा, उ बात ही नाही ना। वही दिना हम कहत रहन कि चला अम्मा बजरिया से हमरी ताईं सड़िया खरीदवाई दिया, तो कहत रही गोड़ पिराए लागे बजरिया जाब तो। उहे के मारा कहत है अम्मा। वैसे कौनो सामान लावे के रहत अम्मा बजरिया से, तबो तू नाही जातू, कहत हो हम थक जाब तनी दूर जाब तो। तो अम्मा आज ना थकबू? त काहे का चाहत है? हमार बिटिया आवत बिया, तो हम ओकरी ताईं समोसा लावे ना जाई? नाही जाए अम्मा, जा ले आवा, हम का करे मिनहा करी? हाँ तो चुपचाप जितना कहत है उतना काम कर, फालतू दिमाग ना लगाओ। काल काल का पतोह चली है हमका सिखावे। वाह रे बूढ़ा, वाह वाह। पतोह कौनो काम करे कह दिए तो इनका हाथ गोड़ पिराए लागत है। अब बिटिया आवत बा मारे खुशी में बाजारे जाती है समोसा खरीदे। हमें का करे के बा बहिनी, हमका जौन ऑर्डर दे हैं चली बनाई दी। अरे बिटिया, सही सलामत पहुँच गयू? अब कौनो दिक्कत परेशानी त नाई भई? नाही मम्मी, हरदम तो बस से आई थी, कौनो दिक्कत ही नाई होत है। काहे के दिक्कत ही होई? अरे ला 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 ला, हमार नतिया आई बा, आई जाए हमार भैया, आई जाए हमार लाला। आ भैया, आओ खिलाई ली, आ। अरे मम्मी, अभी बड़ा के होइगा बाटे, नीन के नाई ना खिलाई लेबू, 6 साल के होइगा बा। अरे त का भवा 6 साल के बा? हमार नतिया हमरी ताईं हमेशा छोटा ही रहे। का हुआ, ओका उठाई लिए त हमार हाथ पिराई लागे? अबहीं हमरे हाथे गोड़े में ताकत ही बा। आ जा हमार नतिया, आ जा भैया, आ जा, आ जा, आ जा। हाँ, इतना दिन के बाद आए बा हमार नाती त हम खेलउबे ना करी। आ हमार लाला, आ जाए। ए, हाँ, देखियो, देखियो हमार ताकत बिटिया। अरे जब अपने नाती के ना खेलाउब त केका खेलाउब? वाह रे सासू अम्मा, वाह, वाह। देखियो बहिनी, 5 महीना के हमार बेटवा बा, वका इनका पकड़े कह दी थी तीन चुभ है, त कहिए हमार हाथ पिराए लागे, हम ना खेलाउब, हमरे नाक पोटा लगाई दे। जानियो, अब 6 साल के ढपवंगर एस नाती खेलावे त इनके ताकत होई गे बा बूढ़ा के। अरे भाभी, नमस्ते। हुआँ काहे खड़ी है, ओत्ते आवा। हाँ, नमस्ते बिट्टी, नमस्ते। और कहा बिट्टी, भले रहियो? हाँ भौजी, हम भले रहन है, तू भले हयो? हाँ बिट्टी, भले है हमहू। ए भौजी, हमार भतीजवा कहाँ बाटे? लावा तिनची खेलाई ली, बहुत दिन होई गवा का देखे, मोह लागी बा हमरे। ए बिट्टी, अबहीं उ सोवत बाटे, बहुत मुश्किल से सोवाई पाए है। चला ठीक बा भौजी, कौनो बात नहीं, सोवे दिया, अब्बे जब जागे तब खेलाई लिया बे, ना अब्बे सौतन में जगाई देबू, चिड़चिड़ाए लागे, रोए और। हाँ बिट्टी, हाँ बिट्टी, हाँ बिट्टी करबू कि जाबू कुछ खाना पीना के तैयारी करबू? ए बिटिया, का खाबू? हे भौजी, तू तो चाहे जवन बनाई दिया थू, सब चीज तोहरे हाथे क हमें अच्छा लागत है। बहुत स्वादिष्ट खाना बनावत हू भाभी तू। आज हमार निमोना भात खाए के मन कहत बा। आ जानत है माई, हमरे ससुरारी में निमोना बनबई नाई करत। तोहरे दामाद निमोना खाए, न हमरे नंदी निमोना खाए। आ जानत है माई, जौने दिन निमोना बनी जाए, वही दिन हमरे देवर खनवई नाई खाते। यही के मारा माई हमरे खिया निमोना बनबई नाई करत। खड़ी मटर भले बन जा, लेकिन निमोना केउ नाई बनावत। कहिए से हम सोचे रहन माई कि नैहरे जाब तो माई के हाथे के निमोना भात खाब। राम धे माई, तोरे हथवा के निमोना भातवा बहुत अच्छा लागत है हमका। बहुत जगह ही निमोना भात खाए है माई, लेकिन जतना अच्छा निमोना तय बनाई लिया थे, वतना अच्छा निमोना केहू बनाई नाई पावत। का भौजी, सही कहत है ना? माई के हाथे के निमोना बहुत मस्त लागत है ना? अब का जानी दीदी, तू खाए है तू जाना, जब हम कभो खाए नाई है तो का जानब? नाई खाए है? ई का कहत है भौजी? तो भाई माई के हाथे के निमोने भात नाई खाए? का रे माई, भौजी के नाई कहियो निमोना भात बनाई खवाए का तै अपने हाथे के? अरे बिटिया, ऊ कुल तै छुआड़ो, तोर निमोना भात खाए के मन कहत बा ना? चल हम तहिका निमोना भात बनाई खवावत है अपने हाथे के, टेंशन काहे लेहे है? अरे अम्मा, ई का कहती है? अब बिटिया पतोहू के आगे तू चूल्हा बारबू? काहे, काहे ना बारब? हमार बिटिया आए बा, ओका निमोना भात ना बनाई के खवाई? लेकिन अम्मा, तोहार तो हाथ गोड़ पिरात है, तो कैसे निमोना भातवा बनौबू? आई काहे का हथवा गोड़वा पिराए हमार? यका नाई जानती का? बिटिया के देखते महतारी के डबल शक्ति होई जात है, जानी कि नाई? अच्छा, ई मतलब? हाँ, यही मतलब। तू तो वही दिना कहत रही अम्मा, सब दिने बनावत खवावत चली आयन। अब हम कहियो चूल्हा के मुँह न देखब, चूल्हा के डाँड़े न जाब। तब अम्मा, आज कैसे जाबू? अरे हमार बिटिया आए बा, वके निमोना भात खाए के मन कहत बा, त काहे ना जाब चूल्हा के डाँड़े? ए बिटिया, तू बैठा आराम करा, हम अब्बे तोहरी ताई निमोना भात बनाए के आवत हई। ला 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 ला, लाई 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 ला ला ला, ला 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 ला। निन निन निन। हे, डिन डिन डिन। ला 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 ला। लाई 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 ला ला ला। डिन डिन डिन। अरे मोरी माई रे माई, ई दशा देखा बहिनी, बिटिया के देखते बूढ़ा के पखना जामी गवा। देखा तू बहिनी, रोज हमके दहरा रोआए रोआए टहल करी थी, कहियो ना कहती बूढ़ा कि लावा हम लड़िकवे पकड़ ली, और ना कहियो कहे बहिनी कि लावा कुछ छोट मोट कमवे कराई धराई ली। फट्टई कहिहैं बहिनी, हमार हाथ पिरात बा, हमार गोड़ पिरात बा, हम ना कई पाउब। बिटिया अउते बहिनी इनके कुल दर्दवई खतम होई गवा। ए भाभी, कहाँ जात हयो? अरे बिट्टी, जाई देखी किचन में काम होए कइ ली कुछ। अरे आउ तू बैठे, तू तिनची बोला बतलावा जात, माई गए बा निमोना भात बनाए, आ बैठा। अरे बिट्टी, अब्बे हम हियाँ बैठी जाब, तब अम्मा छानी बवंडलिया कइ दइहैं, कहिहैं कि हम बनावत हई खाना, आराम से जाके बैठी बा, बतला देबे। जाई दीदी, चाहिए नाश्ता के बर्तनवा कुल वहीं धरा बा, जाई धोए के धई दी, नहीं बा वहू ताई चिल्लइहैं अम्मा। तना काहे डरात हू माई का भौजी तू? अरे डरात ना है बिट्टी, कहत है जाए धोए दे, धोए के धई दी, नहीं माछी भिनभिनइहैं झूठै, कौन फायदा मिले। अच्छा ठीक बा, जा धोए के धई के तब आवा। इतना दिन के बाद हमार बिटिया आए बाटे, चले कुछ खरीद वरीद दी वकरी ताई, ले जाके बाजारी में अपन। अम्मा, ए अम्मा, कहूँ जाती है का? हाँ, जात तो है, का करबू? मने कहूँ भी हम निकरी थी, तो बिना टोके तू मनती नाय। अरे हमार बिटिया आए बा तनी दूर से, जाई बजरिया से एक आध दुई ठो साड़ी वकरी ताई खरीद दी। हमार नाती आए बा, अपने नतिया ताई एक आध दुई सूट कपड़ा खरीद दी, जूता चप्पल सैंडल ना होए लाई दी। और परसों जाबो करिहैं, तो जाई बजरिया से कुछ लाई गट्टा, लइके आई कि ना लइके आई? तब अम्मा तू ही जाबू बजरिया? काहे? हम मनई ना हुई, हम ना बाजार जाए सकित का? इतनी मोटी हई हम, खाए पिए दइहे बनाए हई, कुल तकतिया कहिया कामे आए? बिटिया आए बा, अपने बिटिया ताई बाजारे न जाए पाउब, तो कौन फायदा? तो कहो अम्मा, हम कहियो कहत रहन तुमका बजरिया जाए का, कुछ लावे का, तो कहत रहू कि हम ना जाबे, हमार गोड़ पिरात है, मोरे हाफा आवे लागत है, अपने बुढ़ऊ से मंगाई लिया, इनसे मंगाई लिया, उनसे मंगाई लिया, कहियो ना जात रहू बजरिया। आज ना तोहार गोड़वा पिराई? मने हो देखा, का हमार गोड़वा पिराई लागे? हमार बिटिया आए बा, अब तो हमरे वैसे दूना दून ताकत होई गई बा। हाँ? चुपचाप जाए के आपन काम करते हैं, ज्यादा दिमाग जिन लगाओ, ठीक बा? माई नाही तो बजरिया का करे जात हो? इनसे पूछ पूछ हम सब काम करबे। अरे मोरी मैया, देखा दिया बहिनी, बूढ़ा हमार फिरिंगी भए हैं। खाली हमरिन ताई बहिनी इनके ताकत ही नाई रहत है, बाकी बिटिया ताई और गाँव गली गली घूमत ताई, घरे घरे घूमत ताई बहिनी इनके बराबर ताकत रहत है। अरे मम्मी, आज तो बाजार घूमत घूमत एकदम थका लाग गए। अब कहो मम्मी, तुहका एतना सामान खरीदे कवन जरूरत रही हमरी ताईं? अरे काहे ना बिटिया, का रोज रोज थोड़े तू आवत हू नैहरे? अब आए है तो खरीद के दियबो ना करी। पतोहिया, ए पतोहिया, अरे पानी वानी ले आवा, तने दूर से आवत है हमरे सब। अच्छा अम्मा, लाई गएन। अरे मोरी माई रे माई, ठेला वाला लइके गई रही का बूढ़ा, इकट्ठा एतना सामान लाद लाई। अरे भौजी, देखत हऊ, माई हमरी ताईं केतना ढेर के शॉपिंग करे बा। हाँ बिट्टी, देखत तो हई। आ जानत हऊ भौजी, ई जेतना सामान बाय ना, सब सामान माई अपने मूड़े पे लाद के लइके आई। कुछ मूड़े पे धरे रही, कुछ कहे पखुरा पे टांगे रही, कुछ कहे पखुरा में, और कुछ हाथे में लेहे रही। भल भल हम कहन माई कुछ और सामानवा हमका दइ दे, एक आध दुइ थैला हमहू लेहे चली, ना बाल्टिये दइ दे, ना सुपवे पकड़ाई दे। लेकिन जब कहा माई एक्को सामान हमें छुए देहे हुए, हमका कहे तू चला आराम से, नहीं तोहर हाथ पिराई लागे। कुल सामान अकेले लइके आए हैं ढोए के। बतावा भौजी, एतना सामान कुल अकेले माई ढोए के लइके आई ही। तो काहे ना लाई पाउब बिटिया? का हमरे शरीर में एतना ताकत ही नाहीं ना कि एतना सामान उठाई लाई? अहे बिटिया, बिटिया के देखे से महतारी ताकत खुदइ दुई गुना बढ़ी जात है। बिटियन के देखते बहिनी, महतारिन के देही में जाने आई जात है। सही कहती है अम्मा, सही, सही कहती है अम्मा, एकदम सही कहती है। बिटियन के देखे से महतारी शरीर में जान आई जात है और पतोहन के देखे से जान चली जात है। हाँ? का रे पतोहिया, तैं कहइ का चाहत है? आखिर तोरी ताईं हम कौनो कमी छोड़े हई? कौनो तकलीफ तुहैं देहे हई? कमी नाहीं छोड़े हई अम्मा, लेकिन हम कहइ नाहीं चाहत रहेन अम्मा, लेकिन आज हम अगर न कहब ना, तो ई बात हमरे मनहिन में रहि जाए, कबो एका हम केहू से कहि ना पाउब। अरे भाभी, बात का बा? साफ साफ बतावा। आखिर बात का बा भाभी? आप ऐसे काहे कहत हैं? अब्बे दीदी, केतना देर होत रहे, केतना अर्जेंट रहे, और हम कहि दी कि अम्मा तिनची सब्जिया काट दिया, ना और कौनो छोट मोट टहल कहि दी कि अम्मा कराई लिया, तो तुरंत अम्मा गोड़ पिराए लागे, तुरंत इनके हाथ पिराए लागे। एकदम एक्को काम ना ना कि हमार हेल्प कइ दिए। वैसे तो अम्मा दिन भर खाली गाँव भर में घूमत रहत हिन, तब इनका गोड़ ना पिरात। का रे माई, ऐसे तैं करत ही? अब देखत हऊ बिट्टी, आपके साथे बाजार गइन, बाजार से एतना सारा सामान खरीद के अपना मूड़े धइ के लइके आई, हाथे से मटांग के लइके आई, तब ना अम्मा क हाथ गोड़ पिरान। अब्बे हम कौनो काम करे कहि दी बिट्टी, त तुरंत अम्मा क हाथ गोड़ पिराए लागे। ई बतावा बिट्टी, हमरे तो नान भर के लड़िका बा, हमहू तो सहारा के जरूरत बा, लेकिन जब कहा अम्मा हमें माछी क पादो भर सहारा दियत हुए। हाँ? ऐसे लागत है जीजी कि अगर अम्मा कामे में हमार हेल्प कइ दइहैं, तो इनका अपमान होइ जाए। इनका तो ई धारणा बन गए बा दीदी कि पतोहू के आगे सास का काम नाई करे के बा। जानी बहिनी, तब्बे तो कहइ बाटे कि अगर पतोह चाहबो करे कि बिटिया बन जाई, तब सास कभो महतारी नाय बन सकतीन। महतारिन का ससुराल में बैठी बिटियन का दुख दर्द देखाई परत है, लेकिन अपने साथे रहे वाली बहू के दुख दर्द नाय देखाई परत बहिनी। ई सच्चाई हुए, कड़वी भले बा लेकिन सच्चाई हुए। बाकी भैया बहिनी लोग, अगर दखिनहा के बात आप सबका सही लाग हुए तो प्यार भरा कमेंट जरूर लिखत जाया। और हाँ, जाते जाते अंजू कार्टून कॉमेडी चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिया जाया। वीडियो का लाइक करे के साथे साथे भैया बहिनी लोग, घंटियो दबा दिया जाया, ताकि ऐसे ही मजेदार, धमाकेदार, पारिवारिक कॉमेडी वीडियो आप सबका रोजाना देखे के मिलत रहे। तो चलत है भैया बहिनी लोग, फिर मिला जाए यही चैनल अंजू कार्टून कॉमेडी पर एक धमाकेदार कॉमेडी वीडियो के साथे। तब तक आप सब खुश रहें, मस्त रहें और अपने अपने काम में व्यस्त रहें। राधे राधे, जय श्री कृष्ण।